गुस्से के ताव में जौन इतना बड़ा फैसला लिए हू बम्बई जाए के रहे के, जौन सुख यहाँ सबके साथ में बाटे ना, उ सुख बम्बई में ना बाटे, बताइ दीत है। हाँ। पपियाऊ नदीगाड़ू, जौन हम फैसला लिए है ना, एकदम सही लिए है, सही। जानो कि नाहीं, हमार सुख ना वही बम्बई में बाटे, बम्बई में। यहाँ पे नाहीं, घरी भर परिवारे में दिन भर ही बनाओ, खियाओ, माजा, धो, नौकरानी बन गए है, नौकरानी। बम्बई में जाब ना, एक टाइम बनाई, दुई टाइम खाबे, मौज से रहबे, मौज से। चला लइके अब हम जल्दी से। अरे कल्लू के महतारी, काहे नहीं कोनो बतिया समझत बाटू? जतना सुख आराम तुहें यहाँ पे मिली ना, उतना बम्बई दिल्ली में ना मिली। पछताबू तू, पछताबू, बतिया मान लिया और चल के बैग सैग अंदर करो, करो खाओ घर में। ए छोटकी दुल्हनिया, ए पतोहिया बच्चा, हमें छोड़ के ना जाओ, हमें ना जाओ छोड़ के, हमार परिवार हमार छितिर बितिर होइ जात बा हमरे जिए जीत। ऐसे छोड़ के ना जाओ ए दुल्हन। छोटका, बात समझा, बम्बई दिल्ली रहब आसान नाहीं बाटे, परेशान होइ जाबू अकेले परेशान। ऐसे गुस्से के ताव में ना इतना बड़ा फैसला ना ले छोटका, घर परिवार छोड़ के ना जाओ। सासू अम्मा, बड़की जीजी, बीच में ना बोलो, हम फैसला ले लिए है तो ले लिए है। हमें घरी भर परिवारे में नाहीं रहे के बा, हमें अकेले रहे के बा, अकेले। तो हम जाई तो बम्बई, वहीं सुकून से रहबे। हाँ, ना काम बूत रही, ना झिकझिक रही। पगलाए गए हो कल्लू के माई, तू पगलाए। हाँ, अलगे रहे के जौन भूत सवार बाटे ना, सुकून से रहबू, सुकून से, वहाँ सुकून से केउ रहत वहत नाहीं। आओ सीधे कायदे से बैग उठाओ और निकल लो स्टेशन पे, नाहीं तो ना तोहार 12 अंडा वहीं फोड़ देब मार के। दिन हमें बम्बई जाए के रहे के बा, तो रहे के बाटे इनसे सबसे दूर है, हमार जीव कचाई के बाटे सबसे, हमें नाहीं रहे के बा सबके साथे, हमें अलगे रहे के बा तो अलगे रहे के बा, ले चला हमें बम्बई। मम्मी, हम नाहीं जाबे बम्बई, हम अपने बड़की अम्मा दादी के छोड़ के नाहीं जाबे मम्मी। हमारे उल्टी जाबो करत हो, माई दादा जहाँ रहिया वहाँ रहबो कि बड़की मम्मी और दादी के लगे रहबो? चल सीधे से। चलते ना अगवा बढ़ा, का खड़ा बाटे हुड़िया से। चलो, फलानी अब ना रुकी है घर में, तो ना रुकी है, जानो कि नहीं? तो तुहे जौन बम्बई के भूत सवार भय बाटे ना, पता चली कितना तू आराम से रहबू वहाँ पे। अरे छोटकी पतोहिया, ना जा, ना जा हमें छोड़ के, अरे मोरे मैया रे दादा चली गए। अरे बड़की दुल्हनिया, ई तो हमार बेटउआ पतोहिया चला गई ना हमें छोड़ के, चला गई ना हमें छोड़ के रे। ए अम्मा, अब कितना समझाई, इतना समझाई, नाहीं समझत बाटी छोटकी। कहती घरी भर परिवार में नाहीं रहब, तो का करा जाए अम्मा हो? बड़की दुल्हनिया, मझिलकी के रोक ले, मझिलकी के रोक ले, नैहरे जाए के वहाँ पे रही तो कितना अपने लोग के बेइज्जती हुई कि ससुरिया वाले नाहीं रख पाइन, भगाए दीन। बड़ा बेइज्जती हुई, चल रोक ले। हाँ, अम्मा, आओ, आओ, कर रोक ली दादा। देखा, इतना कुल सुने के बावजूद भी परा बाटिन। अरे तोहरे से मर्द ना चुड़िया पहिले चुड़िया, यहाँ मेहरारू का सब पटक पटक के मारत है और ये पसरा बाटिन पसरा। का चाहत बाटू, हमहू जाई मारपीट कइ लेई? अब मेहरारू मेहरारू में झगड़ा करना हुआ तो बाटे, तो हमें का घसीटत बाटे? आई मारपीट करबो ना तो चला हमरे साथे हमरे नैहरे, वहीं रहो। हमरे बाप भाई इतना बनाई लिए हैं, इतना बनाई लिए हैं ना धन दौलत प्रॉपर्टी कि वहीं बैठ के जिंदगी भर खाब ना, तबो केहू कुछ बोली नाहीं। वहीं तोरो कोनो काम काज लगाई देबे, सुकून से रहा जाई। चलो, रोज के ई करकच बवाल झगड़ा अब हमसे ना बर्दाश्त होई। एक तो कमाओ करो, ऊपर से चार ठो बतियो सुनो, और छोट भई के हम झोंटा उखाड़ उखाड़ लतिया लतिया मारी से घुपटारी। चला बैठा ना रहो, चौका बाटे जैसे लागत है कि कहाँ तुहें लइके जात है, नैहरे लइके जाइत है नैहरे। अरे यहाँ से अच्छे से ऐशो आराम में रहबो जाने, बहुत इज्जत भाव हमरे घरे मिलत है, तो यहाँ पे कुछ नहीं तोहर इज्जत भाव ना, ना कोनो ऐशो आराम बाटे, वहाँ ऐशो आराम से रहा जाई। अब हम नौकर बनाई धई दीन हमें नौकर, सुबेरे से उठो तब से मरत रहो, मरत रहो, ई घरी भर परिवार में बनाओ, खियाओ, माजो, सैतो, अब हमसे होई नहीं फलाने, जान लिहाओ। अरे मलकिनिया, पगलान वगलान है का? हम ससुरारी में जाए के बैठी भला? हमार घर दुआर, इतना बड़ा परिवार है, हम सबके छोड़ के जाए ससुरारी में बैठब? तोका जाए बा नैहरे ते जा, हम नाहीं जाबो अब। काहे हम अपन घर दुआर परिवार महतारी बाप छोड़ के तोरे घरे आए के नौकरानी बन सकित है, तो तू हमरे घरे जाए के महाराजा बन के खा नहीं सकते हो, हैं? ससुरारी नहीं जाए के रहबो, सीध कायदे से चला जा, ना तो ठीक ना खाए, बता दीत है। ते घरे जाए के तुहे नौकर नहीं बने के पड़ी, हमें यहाँ पे आए के नौकरानी बने के पड़त है। वहाँ पे तो ना ऐशो आराम से रहबो, ऐशो आराम से खाबो पीबो और मामा पापा और भैया सब कौनो काम भी लगवाए देब, तहार दुकान दौरी खोलाए देब, वहीं रहा जाई मौज से। ई घरी भर परिवारे में अब अपने लोग के गुजर बसर ना होई। ए शिवानी का मामी, शांत होइ जाओ और गुस्सा थूक दियो, शांत दिमाग से काम करो, समझू कि नहीं? जहाँ चार बर्तन रहत है वहाँ खुट पुट हमेशा लाग रहत है, समझू? तो एकर मतलब ई थोड़ी ना कि नैहरे में जाके बैठी जाओ। ए शिवानी के पापा, सीधे से चलत हो कि नहीं? हम जौन भी काम करत है ना, एकदम सोच समझ के करत है, सोच समझ के, समझो कि नहीं? तो सीधे से उठ के चल चलो, अगर ना जाबो ना तो राती के ही रसरी पे हमें लटका हुआ पइबो, समझ लियो। हम यहाँ घर में एक छिन ना रहबे, बताई दीत है। अरे बाप रे बाप, अब हम का करी? कैसन डरवावत धमकावत बाटी? एकर भरोसो नाई बाटे, भरोसो। मेहरारू मेहरारू में जमत नाई बाटे, अब हमहू घसीटी यही में। उठावत हो बैगवा कि नाई उठावत बाटे? कहत ही चला हमरे नैहरे में। उठाइ लिहन मलकिन, बैग उठाइ लिहन। तू जहाँ खुश रहो दादा। हाँ तो चला, हमार खुशी हमरे नैहरे में बाटे, हम अपने नैहरे में रहब ठाट बाट से। अरे ए देवर बबुआ, देवरानी जी, रुक जाओ, ई घर द्वार छोड़ के ना जाओ नैहरे, ए देवरानी जी। ए बड़की जीजी, अब मन बनाए लिहे ही अपने नैहरे में जाए के रहे के, तब हमें केहू रोक नाहीं सकत है। हम जाइत अपने नैहरे में, वहीं रहबै। हाँ, वहीं रहब अपन, अब आइब नाहीं यहाँ लौटि के। अरे छोटका, ई कैसन बात करत बाटी? नैहर 2 दिन, 4 दिन, 10 दिन अच्छा लागत है, हमेशा के लिए नाहीं, समझू कि नाहीं? तो कहूँ जाए के जरूरत नाहीं बाटे। टेंशन ना लियो, कामे बूता के हम कुल कइ लेब, बाहरे के भी कइ लेब, घर में के भी कइ लेब, तोह लोग कुछ भी ना करू बस, लेकिन घर छोड़ के ना जाओ ए दुलहिन, ए छोटका, घर छोड़ के ना जाओ। हाँ छोटकी दुलहिनिया, बड़की दुलहिनिया सही कहत बाटी, नैहर 2-4 दिन, 10 दिन के लिए रहत है, हमेशा के लिए नाहीं। अरे 2-3 दिन सेवा सत्कार होई, इज्जत भाव होई, ओकरे बाद ना उभारू होई जाबो उभारू, तो ई आपन घर द्वार हो ना जाओ छोड़ के ए दुलहिन। काम बूत के रहि गा बाटे तो हमहू संघरी संघरी कराई लेबा, लेकिन घर द्वार छोड़ के ना जा दुलहिन। ऐसे हमार परिवार ना छितिर बितिर कराओ। ए सासू अम्मा, जेठानी जी, उ सबके खान नैहरवा हमार दलिद्दर नाई बा, अमीर है अमीर। हाँ, तो हमार नैहरे वाले ना हमें कभो भी आपन भारू नाई समझिए। जतना दिन चाहब ना, वतना दिन रहब, जिंदगिया भर रहे के रही ना, तो जिंदगिया भर रहब, केहू कुछ भी नाई कही। हाँ, तो जाइत ही उनके दुकान दौरी खोलाई देबे, अब मौज से ठाट से अपने नैहरे में रहबे। यहाँ पे नौकरानी बन के हमें नाई रहे का बाटे, सबके साथे घरी भर परिवारे में। चलते नहीं का, खड़ा होई जाले, चला जल्दी से। ए सुखे बेटवा, समझा अपने मेहरिया के, समझा, ऐसे परिवार छितिर बितिर ना करो, हमरे जिए जी तोरे लोग हमें छोड़ के नहीं जा सकते हो। अरे माई, बहुत समझावत आई, नाई समझती, मरे का धमकी दियत बाटी, अब हम का करी? फिर खड़ा होई गयो, कही तो चलो। अरे मझिलकी दुलहिनिया, लौटि आ हमरे बेटवा के लइका है। अरे दादा रे दादा, छोटकी वार चला गइन कुल छोड़ के, ई मझिलकी यार चला गइन। हमार परिवार यार वार होई गए रे दादा। सोचे रहन जौनी जियब तौनी का अपन परिवार एक साथे लइके चलबे। ये हमरे जीते जी का होई गए दादा, हमार परिवार यार कवार होई गए। अरे मोरे माई रे। सासू अम्मा, हे अम्मा, हे अम्मा, टेंशन ना लियो, हम हई ना तोरे साथ में, हम कबो भी तुम्हें छोड़ के नाई जाबे, टेंशन ना लियो अम्मा हो, सब कुछ भगवान ठीक कइ दिहैं। एक महीना बाद। अरे कहाँ रह गए कल्लू महतारी? लौतियो नाई टिफिनिया, जल्दी से जाई, लेट होइ जाई कामे पे हम्मे। हाँ, हाँ, रुका, लाई था। ले, ले, टिफिनिया तोहार तैयार कई का है। पकड़ा कल्लू के बापा। आज तो पक्का हमें डांट पड़ी। तनी जल्दी सुबेरे उठा करा, सूती रहा थियो। ई नाई कि जल्दी उठ के टिफिन उफिन तैयार कई देई। सवेरे 5 बजे तो उठी था, उठी ना तो पानी ना मिला है। तनी भर नाई कहते कि दिन भर थकी हारी रहा थी कि ला उठ के पानी भर दी। 5 बजे उठी था और कितना जल्दी उठ जाई। तोहरे ही तो शौक लाग रहा बम्बई का मजा लेवे का, तो उठा 5 बजे, 6 बजे, हाँ, 4 बजे उठ के पानी भरो। हम काहे भरी पानी पाना, भरो तू ही। अच्छा, अच्छा, ठीक है बाटे, ज्यादा ताना बोली ना मारो। कहत है कि कमा पर से लौट के आइबा ना, तो साग सब्जी ले आओ, खतम होई गा बाटे, नहीं तो बिहान सुबेरे टिफिन का दिया बाय। ए मलकिन, साग सब्जी उब्जी हम ना लेके आइबे। एक तो थका हारा आओ, ओकरे बाद जाई मार्केट में सब्जी आने। घर पे का करेलू तू? अब बनाए खाए का करबू? जाए के ले आइबू अपन सब्जी उब्जी, हम ना लाइबे सब्जी उब्जी। ज्यादा बहस ना करो, हमें वैसे भी बहुत लेट हो चुका बाटे। हम जाई थे काम पे, और साग सब्जी का उम्मीद ना रखियो, हम ना लाइबे, अपना ले आइबू ही। भाई मजा लेवे आए हो तो ले लो ना मजा अच्छे से, हम काहे तोहार मदद करी? तपियाओ ना, मौका हेरत रहती ना मैं ताना मारे का। या का समझतिन कि हम ना संभाल पाए, हम ना रह पाए बम्बई में, रह लिया भाई। अरे बाप रे, गई नहीं है। अब तनी आराम कैली तब जाई और काम बूत करी। का बताई बहिनी, सही में कहा थी, बहुत हालत खराब होई गा हमारे यहाँ पे आई का। बड़ा काम करे के पड़ा था। सोचे रहन मियाँ बीवी बच्चा रही है, सुबेरे उठ के काम बूत कैले काम खतम होई जाई। लेकिन का बताई, नींद नहीं पूरा भा जब से हम आए हैं। 4 बजे पानी आ जाता, 4 बजे उठ के पानी भरो, माजो, सैतो, फिर टिफिन तैयार करो। बाप रे बाप, 7 बजे काम में जाए रहा लेन है। हम कही तो कही कैसे, इनसे कहा हो नहीं सकतन। अबे कहा तो ये कहिए तोहरी तो बुखरवा चढ़ा रहा बम्बई का। गाँव में नीक रहा, तीन तीन ठो देवरान जेठान रहिन, मिल बांट के काम होइ जात रहा, सूतू बैठू जात रहन। यहाँ पे तो सूते बैठे टाइम ये नहीं मिला था, हाई करे के बा, हाउ करे के बा, हाई धरे के बा, हाउ उठावे के बाटे। जिंदगी एकदम से झंड है बम्बई में। अब ऐसा लागत बा ना कि सोए जाई, लेकिन कपड़ा बा धरा बा धोवे का, कपड़ा धोई, लादी पोछी। बाप रे दादा, चली दादा, बैठे सांस नहीं बाटे, चल के कुल काम वाम निपटाई ली, फिर सब्जी आने जाए का है। का जनी कहाँ बौड़ियान बाटे कलुओ, ई नाई कि नहाई धोई ले, का जनी कहाँ बाय। वो जब से आहे तब से मुँह भकुआए बाटे, कौनो ऐसे दिन नहीं होता कि ना रुआवत हुए, रोज रुआवत है दहिजरा का पूत, रोज रुआवत है। चलो, 2-4 महीना के बाद सधी जइहें तब ना रोइहें, भुला जइहें अपने बड़की अम्मा दादी का।